अरे गोगे भइया, ई कहूँ भिड़ गए रहो केहू से? एतना चोट चपेट कैसे तोहरे लाग भई? तू तो फूट फाट गए हो एकदम से। ना काका, जान पौतै नाई हो। वह निचवा देखो, तमाम गुलाब उलाब के फूल परा है। ई रोज डे के परकोप हुआ, जौन गोगे भइया के खपड़ाई भराए पराए। कहो गोगे भइया, सही कही था कि नाई? काका, हमें बहुत ढेर बोल कारब ना भाई, बहुत अड़बंगे अड़बंगे चोट लाग है, हमरे हिम्मत नाई है एकदम बोले के। यही नाते घरे नाई गएन है, गाँव के बहरवा बैठा बाटेन, यही बोल कारब ना काका। अड़बंगे चोट लाग गए है। मैं जैसा जस है भइया, चोट चपेट के माजरा बहुत ढेर छिपावे लुकवावे नाई चाही। जब अड़बंगे लाग है तब चलो यही लगा दे डॉक्टर घुंघरू के लगे, हुआँ तोहार दवाई दरमत कायदे से होइ जाए। नाई भइया, बयार पकड़ी। अब की तो मान लो ठंडी नाई परा बाय, लेकिन जब जब ठंडी जोर पकड़ी तब तोहरे बयार धरी, बहुत कष्ट होई भइया। यही से हमार कहा मानव, चल के दवाई दरमत ले डारो। आयोडेक्स का शीशी लइ लियो, एक ठो छिड़के वाला मूव आवत है, उहउ लइ लियो, कुल लगा वगा के का सही कइ लियो भइया। हाँ गोगे भइया, काका बिल्कुल ठीक कहत बाटे। जैसे पुरवाई बही तैसे तोहरे दर्द चालू होइ जाई। एले दवाई में तो कौनो कंजूसी करबै न किहौ तू। बाकी ई बताओ, चोटिया लाग कैसे तोहरे भइया? अबहीं तोहें भिनहवा हम देखेन है, नीक सुख रहो, बढ़िया छटकत रहो, अजुनिया फूट फाट बैठा हो, माजरा का भा है बाबू? अरे अब ना पूछो काका, वही पांड़े जी लागे, बहुत बुरा बझाए दीन हमें काका, वही बहुत ज्यादा अड़बंगे बाझ गए उनके फेर में हम। जैसा कहीं वैलेंटाइन डे I गए बाय, तो वही वैलेंटाइन डे के पहले रोज डे होत है, तेका फिर प्रपोज डे होत है, ओकरे बाद में तब चॉकलेट खवावे के पड़त है, तब हग डे होत है। यह कुल हमें 13 9 22 पढ़ाइन काका, बस हमहू जोश में आए के थोड़ा होश खोए देहन। बहुत बुरा मारिन है कुल घरा भर, मने अड़िया पकड़ ऐंठ दिहिस। एक ठो मेहरारू रही उनके घरा में, मरे से बचन है काका, ऊपर संसी धैले रही हमरे। ई कौने जंगली के घर मा घुसर गए रहे तू गोगे भइया? मैं बताई, कौनो तरीका हुए अड़िये पकड़ के ऐंठ दिया मनई का? उ तो कहा ते का हलकहर हाथ धरिस ना, जो कहूँ करियरिया पकड़ के मिरुआ दे हो, तब तो तू बिना ऐंड़ी के होइ जाते हो, हाँ? अब बताओ, ई है, तोहे कुल देख सुन के काम करे चाही कि ऐसा अंटाइनिया जौन पावे तौन कर डारे। अब का कुल छोड़ो काका, ऐसा रोजगार हेरे के उमिर बायन का, तबे रोज लेहे टहरत है, रोज डे मनावत है, हग डे मनावत है, तो भाई कुल होई। हमहन कुल मा कौनो कोर कसर नाई बाकी रह जाई। बस इहै शुक्र मनावे वाली चीज है भगवान विधाता के कि जियरा बच गयन का। यही मा लाख लूट मानो तू गोगे। अब एका गाँव मा बहुत ढेर हो हल्ला न किहौ। दवाई वाई लइ लियो, खाइ लियो, प्रेम से जाओ, वलरो घरे। ना, ना, चिलम लाल, पहले हमें पूरा माजरा समझाई दियो। लड़का के चोट लागे, धोखा भय है ओकरे साथ। मैं बताओ, मार दहिया भर गड्ढा कर दिन, तमाम पट्टी पट्टी देखाए पड़त बा पूरे दहिया भरे पर। पहले जाने तो दियो कहाँ के मामला हुए, कैसे हुए। हो सकत है हमें सब कुछ भाई अब कही चार बात सुनाई तब इन्हें कुछ राहत मिले, ज्यादा न मिले तो कम से कम दवाई दरमत का हर्जा खर्चा तो मिलिन जाए न। गोगे भइया, तू बताओ, कैसा तू बाझे, एका बताओ हमें। अब काका, वो नहीं पांड़े जी के रची रचना हुए, बहुत बुरा बझाइन है हमें। यह जान लो, दुश्मनी अदा कीन है वो हमरे साथे। मने पांड़े जी कुछ जबरदस्ती तुहें लइके गए रहे, हुआँ ढकियल आए रहे, तू अपने मन से तो चल के गया है, हाँ? पांड़े जी का बिना मतलब के काहे बिचवा में घुसियारत बाटे हो? ना, ना, चिरौंजी लाल, पांड़े जी यह मामले में बड़े खिलाड़ी हैं, कुछ न कुछ वह किहिन हुई। का किहिन भइया, तू बताओ हमें तो। ना पूछो काका, पांड़े जी बहुत बड़ा दुश्मनी अदा किहिन है हमरे साथे। जका हमें ई गुलबवा दिए के रहा, तका पांड़े जी पहलन पलझाए के लइके निकल गए रहे। तो हम पहुँचन जब, तब किस्मतिया थोड़ा टेढ़ रही हमार, ऐन वक्त पर बिजुलिया कट गए, तो अंधरवा में हम चीन्हन नाई काका। जका गुलबवा दिए के रहा, ओकरे महतरिये से हम भिड़ गयन जाए कर। अब उ काका जवन दंताड़ा रही, रामो राम का बताई दी, यक्का हथवा से पकड़ हमें टांग लिहिस। बहुत दुर्गत किहिस काका। जैसे कपड़ा धोवा जात है, वैसे हमें खूब अलेले धोइस है। हम चिल्लायु नाई पायन मारे डर के। बताओ, ई है, एक तो देहिया से तू हलुक बाट्यो, और ऊपर से एतना हैवी चेचिस का मेहरारू तोहरे ऊपर भिड़ गए। वही दैवै ठाढ़ भए है भइया, वही साक्षात ठाढ़ होइके तोहार रक्षा किहिन, नाई जिंदा बचे के मान के तो नाई रहो तू। उ टेम ना याद कराओ काका, वका याद कर लेते तो हमार रूह काँप जात है। रामो राम, का बताइ देई, हमें पटक के बैठ ले रही ऊपरा। वही कुल होइ गए हमार, एक नंबर, दुइ नंबर कुल कइ डारन। का देखते ना, तमाम माछी भिनभिनात ही हमरे ऊपर। का कही काका, पांड़े हमरे साथे पता नाहीं कौने जनम का दुश्मनी अदा किहिन है। कुछ कहवाओ ना जाओ, हाथ जोड़ित है, हम्मै यहीं बैठ रहा जो चुप है। ना, ना, ई बात ऐसा ना बर्दाश्त कर जाई। मैं, ई कौना तरीका हुए पांड़े जी का? देखा, खट्टी पंचायत होई गाँव में, फैसला सुनाई जाई। तो एक काम करो गोगे भइया, नीचे उतरो, खंती में पानी भरा बाय, पहिले धोए धाए लियो। देखा, ई जौन माछी वाछी लागत ही तोहरे ऊपर, यका पहिले सही कराओ, अब चल कर दवाई दरमत लियो, ओकरे बाद गाँव पहुँचाओ। पंचायत होई एकर, ऐसा नाहीं जाए देब हम पांड़े जी का। हमने बताओ, ई है, जब हलुकहर देही के मनई है, इनके ऊपर जब कौनो भारी भरकम मेहरारू बैठ लेई, तो भाई तो छूटिन जाई जवन कुछ छूटे खाए। लेकिन गोगे, ई गलत किहो है तू, बात मानो चाहे न मानो। ऐसा भारत में इतने त्योहार हैं, सब होली, दिवाली, दशहरा, तमाम त्योहार हैं, सब प्रेम सौहार्द के त्योहार हुए। वन्है कुल का मनाओ, वमहन खुश रहे के चाही तुहैं। अब तू ई अंग्रेजन वाला हिसाब किताब अपनियाए लिहो है, हाँ? ई व्यभिचार का रास्ता हुआ जौन सारे वो देखाए गए है। तुहैं भारतीय संस्कृत सभ्यता के ऊपर चले के चाही, तब तू अंग्रेज बने के प्रयास में लपटियान रहत हो। तो भाई, ई कुल हुई। लगा चुनरी में दाग, छुड़ाऊं कैसे, लगा चुनरी में दाग। कोरी चुनरिया आतिमा मोरी, कोरी चुनरिया आतिमा मोरी, मैल है माया जाल। वो दुनिया मोरे बाबुल का घर, ये दुनिया ससुराल। जाके, हो जाके बाबुल से नैना मिलाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लगा चुनरी में दाग, छुड़ाऊं कैसे। पांड़े, या सही दाग वाग बाद में छोड़ाओ, पहिले यहाँ लंग आओ, यहाँ लंग आओ यार। तू नौटंकी खेले रहत हो हरदम गाँव में, मैं कौनो तरीका हुआ यार, यहाँ आओ। इतना रिसिमा काहे बलावत हो काका जान, का होई गए? फालतू बात कही ना किहो पांड़े जी, बात खराब होइ जाई अब। मैं तुहैं पता नाहीं है कि का होइ गए, हैं? बताओ, गोगे भइया का तो तू जियरा लइ लिहो रहा। उ तो इनका कागज पुर्जा मजबूत रहा तो मानो बच गए, इनका जान बच गए, नाहीं तो मरन फुर्सत पर। ई कौनो तरीका होत है पांड़े जी, हैं? काहे बझाइ दिहो तू इन्हें? अरे हम काहे इन्हें बझाइ दिया दादा, न हमरे मेढ़े, न डाँड़े, न हमारे इनके कबो वाद विवाद भय। हम कुछ नाहीं बझाए वझाएन है काका। असल में ये तौआन रहे बहुत ज्यादा, बहुत ज्यादा छटपटात रहे यही वैलेंटाइन डे का लइके। तो भाई जैसे अब हम आपन सुविधा सहूलियत काट के केहू के नाहीं दे पाइब। जौन हमार हिसाब किताब सेट रहा, तौने हमें आपन हाथ साफ करे रहा। इनके लिए केहू नाहीं देखान, तो हम कहन जैसा अब भाई अब तौआन बाटे तो कुछु मिल जाए या नहीं, यही नाते हम पठाई दिहन रहा। अब ना नीक लाग होई, कुछ बातचीत करत ना बना होई, तब अपन मार पीट गए। अमहन हमार कौनो गलती नाहीं है काका। मने तू हमसे एको बार कहव रहा कि ओकर महतरिया एतनी हैवी बाय, आय? मने उ 6 फुटी दिया है ओकर 2-2.5 कुंटल के। एकरे कुल के बारे में तुहैं जानकारी देक रहा कि नाहीं देक रहा? मरुआए डारे हम, रतिया भर मारिस है सुधियाए सुधियाए। ओकरे बाद चले हैं, हमार गलती है नाहीं है? कैसे नाहीं तोहार गलती है? कुल तोहरा करा हुआ है। बतायो काहे नाहीं तू हमें? तो पांड़े, तुहैं बतावे के चाहत हा कि नाहीं बतावे के चाहत हा? सब तोहरे निहायत ना मजबूत देह राखत हुआ तब, हैं? इन्हें लड़िका मनई का तू अधमरा करवाए दिहा बिला जरूरत का, ई का तरीका हुआ? या सहे जबरदस्ती बात कही ना किहो, तोहरे लोग का बताए जाइत है। जकरे देहि में दम ना हुए, ना जांगर बल हुए, तेका कुल ना करे। जानो, साफ सुथरी बात, जौन कहना तौन साफ कहे जाइत है। जब इनके नाई बूत रहा, तब का जरूरत रहा एका कुल नौटंकी बघारे कयन है? सारे कहिया, एक तो हम इनका जुगाड़ कइ दिहन, ऊपर से हमरेन ऊपर चढ़ा बैठा थई आए। जब यका कुल तुहैं करै क होए आशिकी वाशिकी, तो भैया पहिले देह मजबूत करो, देही जांगर पैदा करो, और बर्दाश्त करे के क्षमता जैसे गजोधर पांड़े के अंदर है, तब दोबारा यह कुल बात जिगिर का हमसे छेड़ो, नाहीं बात बहुत ज्यादा खराब हो जाई। हम हरबा हथियार उठाइ लेब अगर बेइज्जती करे के प्रयास किहो तो। ठीक है बाबू, तू जाओ, बहुत भारी गलती होइ गई, तुहैं हम छेड़ दिहन। अब जिंदगी में तुहसे कौनो सलाह सूत नाहीं लेब हम, जाओ, माफ करो हमें।